एक ठो यार मार देहो का बे? गुल्ली डंडा खेली थे, मार काहे दे अब? गुल्ली तो ना है, डंडा खेलत हो। मंगवाई ली। मंगवा लो, एक ढिया होइ जाए और तुम्हार। होइ जाए। मंगवाओ, कोई ढूंढो गुल्ली वाला। गुल्ली है भैया? ये गुल्ली, ये गुल्ली यार, ये गंजी है बे। गंजी है? हाँ। हाँ। गंजन में लागत है। हाँ। और आए लकड़ी के। आए लकड़ी के। तो एक ढाई होइ जाए फिर। होइ जाए। हाँ। होइ जाए। ए भगवाना प्रसाद लुंडो, ये सब तो आइगा है, लेकिन पहले हम खेलबे। पहले हम खेलबे। हाँ, पहले हम खेलबे। हम कोई नहीं लिया, हाँ? हाँ, हाँ, पहले हम खेलबे। तो रहा दुनो खेलबे। हाँ, तो रहन दे। चलो सिक्का उछाल ली। सिक्का उछाल ली? हाँ, हाँ, तो टास किसी को जीती, हाँ भाई, ओके होई। हाँ। ठीक। सुनो, देखो, हम इका बहाई थे सिक्का, हाँ। और तुम्हार अगर गिरी, सन गिरी तो तुम्हार, और पूत गिरी तो हमार। हाँ, हाँ, हाँ। मंजूर है? मंजूर है। और तुम्हार कुछो नहीं, तुम जानो दुनहु जने की तरफ से हो। ठीक? तुम का हो? आलू भट्टा जानो। हाँ। हाँ। पूत, पूत गिरा, पूत। हमार बैटिंग। चलो, ठीक है, खेल लो। चुप! रहेगा, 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 रहेगा। और हाँ, आ रही है। सिलो मारा करो जो तो, कैमरा धइ के देखे, गुल्ली खेल। चलो, तुम्हारी बारी है। हम नाहीं मारे, हम नाहीं मारे, हम नाहीं मारे। हम नाहीं मारे, हम नाहीं मारे। का हुआ हो तुमरे? आगे बूढ़ी यार। कसकर? भगवाना प्रसाद की लौंडो मार दी ने गुल्ली। यार, गुल्ली लग गए। हम नाहीं मारे हैं। तुम मारे हो, हम तुमका देखा है। ये मारी है, मारी नहीं, मारी है। नाहीं मारे। मारी है। हाँ, गुल्ली तुम्हें मारे हो जाओ, या गुल्ली हो, या तो डंडा हो। तुम आज अब कोई दवा कराइए हमें। चल, तेरे बापू कहीं था ना। का होइगा रे? हैं? अरे, का होइगा? हैं? बाबू। हैं? 11 बजा के उठो है। हैं? आज की गुल्ली मारी हमारा। कहाँ गया? कौन मारा? भगवाना प्रसाद की लौंडो। कहाँ है? अब कनवा होइ गया? हैं? कनवा होइ गया, करो। हैं? कनवा होइ गया? हैं? कनवा होइ गया? हैं? कनवा होइ गया? मेरे दादा राय मुझे उनके बोले। हैं? ये जब मारिस है भगवाना प्रसाद के लड़कवा, हाँ। तो हम देखा है गवाही तो गुल्ली डंडा सब छीन लाया है। अच्छा? मैं उठा मारी नहीं। तो ये सर कनवा काहे होइगा? हाँ। काहे आगे फोड़ दी इसका? चलो ये रिपोर्ट करो, चलो, चलो, हाँ। चलो रिपोर्ट करो। चलो। अरे साहब, यूं बतावा जा, आपका दरोगा को बनाए दिए? जब देखो तब लागत है आप ऐसे मस्त रहत हो, कुछ खाए पिए रहत हो। भौकाल मारत हैं, दिल्ली में कूड़ा मिलत रहा है, ये कहा इनके सरकार आए रहा है, तो बन गए हैं होमगार्ड। हाँ। दिल्ली वैसे घूमा करती है। अच्छा। हाँ, और का? सही बात है, इनका सरकार आए रहा है, तो ना फायदा उठा लिए हो। अच्छा। और क्या? तू पहले हमसे नीचे रहा, बहू हो हमसे नीचे। नीचे, हाँ, लेकिन अब वो दूसर बात है, या दूसर बात है, सरकार आए रहा है, तो बन गया रहो। तो तुम बने, अब हम सब 1919 के बने हैं। अच्छा, बस, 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 और का? बस। ऐसा बकवास न करो कि नौकरी की ऐसी तैसी मार दे चट्टा बट्टा। हाँ, लेकिन हम ना लिया, ए। क्या हुआ? क्या हुआ? बैठो, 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 बैठो। क्या हुआ? कैसे चोट लगी? चलो, चुप हो, चुप हो। पिरात है साहब, पिरात है। अरे, कैसे हो गया चोट? गुल्ली खेल। गुल्ली खेलत रहा है? हाँ, गुल्ली खेलत रहा है, भगवान पड़ गया, लोना मार के गुल्ला फूट गया। ऐसे फूट गया? हाँ, ऐसे फूट गया। और ये वाली में क्या हुआ? हाँ यार, तुम यार पैजामा आदमी यार, काहे? सिपाही जी, दुनू फूट जाए का? फूटी तो एक, फूटक तो एक चाहिए। अरे वो तो बात है, सही है, सही है। इनका बताओ तनी, दुनू फोड़ ली। हाँ, फोड़ लिया, हम दिखाई किसके? दिखाई कैसे? तुम लौंडे जी, ई कौन है? अरे, ये साहेब है हमारे। चौकी पर आँखी फोड़ दो। दिखात कम है साहब, एक दर्द होत है ना, इतनी पीरा बढ़ी, बहुत तेज पीरा। नहीं तो नहीं दिखेगा तो वही भी हम फोड़ देंगे। समस्या यूँ है, हमार बाबू हमका बहुत मारे। आँखी हमार गए फूट। और न मानो तो हम गवाही ले ली। कहो भलई, कहो हाँ। बुलाओ। बुलाओ। आओ दादा, ई लौंडो, ई हमरे बप्पा हमका मारिन, ना मारिन? ई बप्पा मारिन। हाँ, और राम लोटन के लौंडवा गुल्ली खेलत रहा। नहीं, राम लोटन के लौंडवा गुल्ली ना मारिस। हाँ। मारित रहा भगवाना प्रसाद के लौंडवा। अच्छा, भगवाना प्रसाद के लड़कवा खेलत रहे वो? हाँ, वह गुल्ली मारिस। बाबा रहे उसका। अब मारिस गुल्ली, बस हुआँ से आवा, इनके ऐसे बैठ हुआ फट दे। बस एक आँखी के राजा होइ गए। तो तुम इनका काहे मारो, जब उसकी आँखी फूट गई, ना गुल्ली खेले हो, मारने की ना गुल्ली खेले हो तो काहे मारेगा? लड़का है, वो खेले ला। तो काहे गुल्ली खेले को? यह उम्र इसकी क्या करने की है? साहब। हैं? तुमको अंदर करे क्या पहले? नहीं। हैं? ये क्यों गलत काम की? देखो जी, मैं बताओ, अंदर ये भी घूम गई तू बेटी। तो इसको दवा करानी चाहिए, इसको दिखाना चाहिए, इसको सुधारना चाहिए। साले पटवारा जी घरे घास फूस वाले पटवारा है। अरे वो खेलने लगा। साहब, ये हमारे हम गुल्ली डंडा दोनों लेके आए, हाँ। लंदन के लोगों को पकड़े अरे नहीं। उसको तो हम देख लेंगे, लेकिन इन्होंने इसको क्यों मारा? बेचारे को दिख नहीं रहा है। साहब, बहुत मारी। ये देखो कमर इसकी उठती नहीं है। इसकी कमर उठती नहीं है। हाँ। अरे साहब को बतावा जाए, ये गुल्ली लागो तो आँखी बहुत पिरात। और बताओ, इसको भी दर्द हो रहा है। साहब, अब सब काम बंद हो गया था। अरे, अरे साहब, अरे, चलो, आप अपना अरे, तुम्हारा आँखी बंद कर दो। ठीक है। साहब, देखो, इसको बूढ़े को अंदर करो पहले। हाँ, लिखो। हाँ, बतावा जाए, कैसे क्या हुआ, रिपोर्ट लिखाएं। ई सब साहब गुल्ली खेलत रहा। हाँ। यू रहा और भगवाना प्रसाद के लड़कवा रहा। हाँ। गुल्ली खेलत रहा, हम टावर ते रोहि के निकरेन खेते जाइत रहा। हाँ। और देखा बस गुल्लिया इनके आँखें बैठ गए सीधा एकदम से। अच्छा। मारिस रहा तब बैठी रहा। तुम यहाँ पे बैठो, आप नीचे बैठिए। तुम बैठो, बैठो, इधर बैठो। तुम बताओ इधर। बहुत खेलत हो तुम गुल्ली, हैं? तुम वो झूठ बोला, तुम पैसा पाया उनके लग गया। तुम लखनऊ ले चलबे, हुएँ आँखी तो असल लगवे बड़ी, बड़ी फिर। हाँ, बताओ, बताओ, अपना बताओ। बताइए। साहब, उनके लड़कवा खेलत है। हाँ, किसका? भगवाना प्रसाद के। अच्छा, हाँ। अब लड़का के नाव ना तो अज्ञात में कह दो, भगवाना प्रसाद के लड़कवा आयो। अब साहब ऐसा करो, उनका पकड़ के तुरंत उनका एक बार जेल में बंद कर दियो। अच्छा, तो ये बताइए, जब गुल्ली लगी थी तो कितनी स्पीड से आ रही थी? कम से कम रहा है 80 की स्पीड में। हम बताई, हम बताई, ऐसे लगी रहा हमको। बैठ, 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 साले, बैठ। बैठे चुप कर रहे थे। हम लोगों की भी फोड़ेगा। साला हमारी लोगों की फोड़ेगा। अभी, बैठ। अभी एक आँखी फोड़, दूसर की फिर फोड़े तैयार हो का? ये लइका उतना जानो ना रहा। साहब, हम बताई, सुनो, हम बताई, ऐसे गोली रखी रही से। अबे, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ, बैठ। नीचे बैठा, समझा के बैठा। ये डंडा हमका दियो और गुल्ली ऐसे दो। साहब, तुम अपने कब्जे में करो, कागजात करो। इसको अंदर रखो। साला फोड़ देगा तुम लोगों की। एका लाख कह दियो। हाँ। ये मैं पावे ना बेर बेर। ये साहब का गाड़ी हमारे पे बैठा। यूं कहूँ कहूँ जात है, पता नहीं कहाँ टहरा करते। घुमा के गेंद साले इसी पे डाल दो साले के। अरे नहीं, इसकी आँख फूट रही है, इससे पैसा मिलना चाहिए। हाँ, बताइए। तो साहब, वो है 80 की स्पीड में गुल्ली आई रहा है। किस दिशा से आ रही थी गुल्ली? ये पूरब से आई रहा है। और ये किस दिशा में खड़ा था? ये पछुए लग रहा है। अच्छा। और गुल्ली सीधे के आँख में लग गा। हम जब पहुँचे तो लड़का भाग लिहिन तो ऊपर से आई थी कि सीधे आई थी एकदम? सामने से पहुँची रहा है। सामने से? सामने से। ऐसे जाए भाई, जाए। अरे, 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 ये तो साहिबों का है, नहीं मानत है। ऐसा है कि इसका कोई हॉस्पिटल में ले जाके इसका ट्रीटमेंट इलाज कराओ पहले। ये हमको ये क्या, सही नहीं है। ये क्या पहले से दिमाग का भी मेंटल था क्या? बापू तो का इनका तबीयत खराब रहता है का? हाँ, ये पहले से क्या ज्यादा बोलता बोलता था? नहीं, बात ये है कि पहले तो थोड़ा बहुत ऐसे था, लेकिन जब चोट लगी आँखी पर, इसकी याददाश्त जा चुकी है। अच्छा। लागत है थोड़ा बहुत स्क्रू का ढील होइगा। हाँ, स्क्रू ढील हो गया। इका लखनऊ में हमका दिखावे के पड़ी। ऐसा करो, या फिर इसका इलाज करवा दो, फिर साले की वो भी आँखें फोड़ दो। ये तो ये जूता बैठेगा। टूट गया जूता जा। साले, इसको पकड़ के बांध दे क्या? तुम बैठियो, इसी बैठो, हम अब हम रिपोर्ट लिखवाए हैं, तुम पता नहीं का करत हो बिच्चा में। पहले अभी इलाज कराओ, फिर कोई रिपोर्ट लिखाओ। हाँ, जाइए, आप जाइए। ये मेंटल है, दूसरा केस बन जाएगा। आप जाइए, इधर जाइए। नहीं साहब। हमारे यहाँ नहीं लिखा जाएगा, नहीं। नहीं साहब, इका लिख लियो। अच्छा है। ओके बाद इका हम लखनऊ ले के तो आँखें लगवाए थे फिर से। क्यों फेर फेर का लगाए हैं? एक तो का को लगाए हैं? अरे साहेब आए बैठे हैं। अरे मार दी। साहेब के वर्दी आए वो। इसको देखो। साहेब की वजीरी है। वर्दी, वर्दी। वजीरी। वर्दी, वर्दी, जैसे सब साले, क्या बता रहा है बे? चलो गया है। पगला गया है साला। हाँ। इसका पहले दिमाग सही करवाओ, फिर आओ हम केस लेके। इसे ले जाइए, इसे आप जल्दी ले जाइए। हॉस्पिटल लेके जाओ इसको। हाँ, इसको लेके जाओ। हाँ जी। नहीं हो? हाँ। तो अगला करवा बने रही हो? कोई बात ना है, करवा बने रही। हम इतना भी इनके साथ रहे, यूं नीक लगा। अरे, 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 इसकी कंप्लेन लिख लो, कंप्लेन लिख लो। सुनो बात। शांत रहो, चुप। शांत रहो, शांत रहो, चुप रहो। इसको उधर पकड़ के, इसको उधर पकड़ के बिठा है, उधर बिठाओ, तब हम लिखेंगे। आप इधर का बैठो। उठो ना, यहीं पे बैठो, जान लेके गाड़ी सुनिए ना, आपके कहने से हम कंप्लेन लिख ले रहे हैं, ठीक है? हाँ साहब, उसके बाद भगवाना प्रसाद के लड़के को पकड़ के ला रहे हैं साले को। ठीक है सर। ठीक है, उसके बाद हम पूरी तहकीकात करते हैं, तब हम बताएंगे, ठीक है? ठीक है। इसे उधर बिठा दो पहले, तब हम लिखेंगे। जवाब ना है। उठाओ, चार छह इसके मारो। चार छह लाठी इसको मारो, बाहर बिठाओ। इसका इलाज कराओ साले का जाके। चलो, अब तुमरे इंजेक्शन लगवा दे, बड़ी बड़ी सुई, बस तुम सोझाई जी हो, बहुत तुम तलमलात हो। अत्ती बड़ी सुई, अत्ती बड़ी। हाँ, हाँ। ये हो बड़ी सुई लगवाई बस तुम। वो मारी बिल्ला हटो। अरे, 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 पगला है, इसको पकड़ के ले जाओ, दो लोग पकड़ो इसका हाथ। रंगा मंगा, चलो, ये भैया जी की बात पे चल रहे हैं अभी। भगवाना प्रसाद लौंडो को गिरफ्तार करो और चलो देखिए कैसा साहेब, जल्दी जाओ, है टावर ते भी सब हैं। अच्छा, साहेब, खेलत है। कुछ खर्चवा लइ ले तो चाय साय का पी लीन जे वो हेलन। हाँ, हाँ, साहब, सही बात। बाद के का सहारा इनका है? इनको जाने कहाँ देंगे यार, साहब? वही दिया है कहाँ? पहले इन्हें से लइ लो कुछ। अरे बापू, तब हेन बनी काम। इनका चाय भरे पैसवा दे दो। हाँ। हाँ, कुछ दो। काहे से हुआ बजे है तो पी है का ऐसे? हाँ। चाय पी है, पान मसाला भरे दे दो, पेट्रोल का खर्चा दे दो। पेट्रोल भरे खर्चा दे दे। दे दो तो फिर देखा। लाओ इलन। चलो। चलो। चाय साहब। चल के देखे। वो खेलते हैं गुल्ली डंडा, हाँ? आगे को एक एक को। सर, बहुत खेलते हैं गुल्ली डंडा, हाँ? ला। चल, चल, बैठ इधर, बैठ। चल, बैठ। हरामखोर। गुल्ली कैसे मारा उसकी आंखें पे? साहब, खेल रहे थे तो लग गया गुल्ली। ऐसे ही लग गया क्या? खेल पाते हैं। क्या? तुमने जानबूझ के उसकी फोड़ी। हाँ, फोड़ दी। उन्होंने आके कह रहा है, "हम भी खेलेंगे।" तो लग गया, वो भी तो किसी की आंख फोड़ दोगे? तो साहब, तुम जान के थोड़ी ना मारा उनको। तुमने जान के मारा, तुम्हारे पिताजी की और उसके पिताजी की पुरानी दुश्मनी है। इसीलिए तुमने उसकी आंख फोड़ दी। गांव से, इसलिए तुमने उसकी आंख फोड़ दी ना। इतने बड़े हो। साले के ऊपर कर्रा केस बनाओ उधर। साले, बात सुन मेरी, 808 के 40 के केस में तुम्हें अंदर करेंगे, जिंदगी में एक बार छूटोगे, दोबारा नहीं। वरना बोलो तो कुछ खर्चा पानी दो तो साहब से बात करें, हल्का केस लगेगा, 378 का या 380 का। बोलो, क्या कहते हो? साहब, घूस वूस कुल ले लीन जाए और केस वेस ना लगावा जाए, मुकदमा हम लड़ ना पाइबे, पैसा वैसा कुल ले लीन जाए। का कहत हो? मामला साफ कइ दीन जाए, 1515 के 40 के केस में यहाँ करिहा हो। रुक जा, शांत रहो। ए, उठ बे, उठ साले, उठ। खड़े हो। अबे, इधर आ। साले, इतना बड़ा कांड करके इसके बाद में छोटा मोटा केस लगा के अंदर करो साले। साहब, 5000 ले लीन जाए। पाँच? छोड़ दीन जाए। 5000 में काम चलेगा साला? केस है, 5000 में काम चलेगा? 10,000 रुपये लेके इसे साले का रफा दफा करो केस। और इसका? अलग करो साले। इसका क्या होगा इसका? इसका क्या होगा? लाओ, निकालो। चल। चल। हाँ, जा, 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 जा। पैसा निकालो। पैसा है नहीं। साहब कह रहे हैं पैसा नहीं। साला इतना बड़ा कांड करने के बाद पैसा नहीं तुम्हारे। उठा साले को, इसकी गुल्ली और डंडा सीधा। पकड़ साले की। पर पीछे घुमा, पीछे। साहब, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए साहब, छोड़ दीजिए साहब, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए साहब, छोड़ दीजिए साहब, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, छोड़ दीजिए साहब, छोड़ दीजिए साहब, छोड़ दीजिए। हेलो गाइस, अगर वीडियो पसंद आया हो तो वीडियो को लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।